का रे माई, दवइया खाए रहे, आराम नाय भा अबहीं? अरे भइया, कहाँ आराम हुअत बाय? जबले दवइया खाए रही, तबले असर करत है। तब के जहाँ दवइया का असरवा खतम हुअत है, हबहबाइ के बोखरवा फिर धइ लियत बाय। अरे भइया, सबेरवा दवइया खाइ के ओलरी रहेन, 1 घंटा आराम होइगा रहा। तो हम कहेन, चली जाई, एक आध पहटा निराय आई, दुनिया डेमरा निकरी आइ बाटे, कुल साट लियत बा धनवा मा, कुल धनवा खराब होइ जात बा। गएन एक पहटा निरायन, घास लइके आयन, अब वहीं के जैसे पहुँचन तैसे फिर हबहबाइ के बोखरवा धइ लिहिस। जा माई, तुहसे हम कहे रहेन है कि टहल होए चाहे ना होए, लेकिन तू कहूँ जायु ना। एक मारा तुहसे कहे रहेन, खाना खाइ लिहू, दवाई खाइ लिहू और चुप मार के ओलरिउ। लेकिन तोहरे ओलरे रहाइस रहे तब ना, फुटुर फुटुर चली गयू खेते धान निरावे, फिर बुखार धइ लिहिस। अरे भइया, बोखरवा त जवन धरत धरबई करत है, यह खसिया धइ के साटि लिहे बाय एकदम। लागत बा हमरे कुकुर खसिया धइ लिहे बा, एक्को मिनट बंदइ नाय होती। देखा, बुखार एकदम धइ के साट लिहे बा, एकदम पूरी देह जैसे आग बरत बिया। अच्छा माई, अब तैं ओलर जा चुप मार के। अरे भइया, अबहीं बर्तन मांजे के बा, बहारे के बा, चौका लगावे के बा, ओलर जाब त के करे? बर्तन मांजा जाए चाहे ना मांजा जाए, चौका बर्तन हुए चाहे ना हुए, तू चुप मार के आराम करा। अबे हम जात हई मांज लेबे, मांज मांज के अबे नीक बेकार बनाउब। चला ओलरा अम्मा, ओलरा चुप मार के, ओलरा बताई। चुपाई मार के शांति से ओलरी रहा, ज्यादा फाई फाई किहू ना। काम होए घर के चाहे परा रहे। अब पिरात बा रे माई, ला दबाई दी थोरी गोड़वा तुअर। अरे बच्चा, रहइ दिया गोड़वा मींजे का हमार, थका हारा कामे पर से आवत है, तो गोड़वा मींजे जुटा है। जा भइया, पानी वानी पी लिया, तिनची तुहूँ आराम कइ लिया। सबेरे हिन से गया है, दिन भर वही कामे में भिरान रहा, घाम में मरा, अब आइ के यहूँ घरहूँ चला करा। अरे त का भा माई, जब ना केहू बा करइया त करबई करब ना। त ओलरी रहा अम्मा, हम मींज देत हई गोड़वा। मात पिता की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, पुण्य का काम यही है। मात पिता की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, चारों धाम यही है, पुण्य का काम यही है। अरे हमार लल्ला, अरे हमार भइया, कामे पर से थका हारा आया, तब तू हमार सेवा करत हया। का रे माई, जब हमही हई तोरे त हम ना करब त के करे? भइया, अब रहइ दिया मींजे का, मिटि गवा, एतना बहुत मींज दिहा भइया, अब हमें आराम होइगा। जा भइया, तू चाय वाय बनाइ के पी लिया, पानी वानी पी लिया, कुछ आराम कइ लिया तिनची। अरे माई, अब चाहवा हम ना बनाए के पीबे, चलत हई यही लागे पहिले बर्तन मांजब, पोछा लगाउब, तब वही लागे चूल्हा बारब, तब वही नाश्ता पानी बनाए के खाब। हे भइया, एक ठो बात ही कही। कहती नाई माई, का पूछे वाली बात बिया? ए भइया, जाते ना दुलहिनिया के लियाइ लावा, अब अकेले तू काव काव करबा? देखत ह हमार तबियत ना ठीक बा, नहीं हम घर क तो कइन लीती, अपन सैतना मजना चूल्हा चौका देखिन लीती, लेकिन अब हमार एतना हालत खराब होइ गए बा कि हमसे उठ के बैठे की हिम्मत नाई कहत बा, तो कैसे हम चूल्हा चौका करब? झाड़ू पोछा करबा, बर्तन मजबा, खाना बनौबा, दुइ ठो गोरू हवन के कोयर पाती करबा, तो दिन भर तो तोहार यही में बीत जाए। कब तू काम करे जाबा? और दुइ पैसा कमाए के लउबा ना तो खर्चा कैसे चले? हाँ माई, बतिया तो तैं सही कहत है, आनि लाई तो बढ़िया ही रहा, लेकिन हमरे बूढ़ा जवनिया है, वो बड़े उल्टे दिमाग के हैं, जल्दी पठौबो तो ना करिहैं कि पठाई दिए। अरे भइया, रखिया के एक दिन के पहिले गइन ही, एक दिन ऊ रहिन, फिर राखी बंधन का रहिन, फिर काल्हि रहिन, आज चौथा दिन हुए, अबहिं ना विदा करिहैं। जानत यहाँ कि घरे केहू करैया धरैया नाई ना, तो एतना बहुत रहि लिहिन नैहरे मा, अब कहि दिया चली आवे। सही कहत है माई, 4 दिन होइ गवन का नैहरे गए, का महीनवा भर रखिए बंधिए? फोन कइके कहि दियत है, तैयार रहे, हम जाई लियाइ लाई। हाँ भइया, फोन कइके बताइ दिया, और जा ले आवा दुलहिनिया का। आइ जइहैं, घर रहिहैं, कम से कम दुइ कवर बनाइ के देइहैं तो। घर कमवा संभारे रहिहैं, दुइ रोटी बनाइ के देइहैं तुहका, तबे तो मन लगाइ के काम करबा। हाँ माई, सही कहत है, अब अकेले बड़ी दिक्कत ही होइ जात है। वही रहत हिन तो खाना पीना टाइम से मिल जात है, नाश्ता पानी मिल जात है, चाह मिल जात है। अब गोरू बछरू अपन देख लियत हिन, तो हमनी धर के अपन कमवा करी थी जाए के, कुछ ना तो 400-500 कमाइन लाई थी। लेकिन माई, हम इहे डरात है कि का जानी बुढ़िया हमार पठावे कि ना पठावे। बड़ी झंझटी मनई है, बिदा बिदाई में बड़ा बवाल करत हिन। अरे भैया, कैसे बवाल करिहैं? फोन लगावा तू, हम बतलाए ली थी तोहरे बूढ़ा से, कैसे ना पठइहैं। देखत ही हमार हालत वैसे खराब बा, हमार बेटवा केतना काम करे अकेले। तू गोड़ वोड़ रहे दिया मीजे क भैया हमार, आ जल्दी फोन लगावा तुरंत अपने ससुरारी। लगा कह दिया दुल्हनिया से, कह दिया तैयार रहे। और न उनका बूढ़ा मानती हुए तो हमसे बात करावा। तो ठीक बा माई, फोन लगा के कह दिया था तैयार रहे और जाई लिया लाई। हेलो। हाँ बोला, का बा? हरदम फोन टनकाए रहत है। अच्छा, नैहरे चले गऊ तो तोहरे बतकही निकरे लागी अब। कवन बतकही निकरती बाटे? का बा कि तू तय फोनवा के है, का बतावा? अरे हम ई कहत हई मालकिन, माई के तबीयत बहुत खराब बा। जब से तू गए हऊ तब से बुखार चढ़त बा, अबहीं ठिकान नाई ना। दवाई खाए रहत हिन, जबले दवाई का असर रहे तबले आराम रहे, तब के फिर वैसे होइ जात है। का हम डॉक्टराइन होई, हमरे लगा फोन कइके बतावत है? अरे हम अपने माई के सुई दवाई करे के ताई ना तुमका बुलावत हई। हम कहत हई कि तू तैयार रह, हम आवत हई आने। एतना जल्दी? अबे 2 या 3 दिन नाई भा हमका नैहरे आए, तुरंत तू आने आवे लागे। राखी के एक दिन के पहिले से गए है, आज चौथा दिन होइ गवा। अब केतना नैहरे रहबू, महीना वहीं रहवैया है का? भाई 2-4 दिन हम और रहबा तब लागे आउब। अबहीं आया वाया ना आने जाने, हम आउब आउब ना। अरे हम कहत हई हमरे माई के तबीयत खराब बा, तू कहत या हम आउब ना। तो का करे आई? तोरे माई सुई लगाउब हम? अरे सुई ना लगाबू महाराज, अउबू कम से कम बर्तन मजबू, खाना बनउबू, टेम टेम पर उनका चाय नाश्ता देबू, दवाई देबू, तब तो जल्दी ठीक है। अरे भैया, वैसे कुछ ना कहो, उनके माई से बात कर, माई से। कहाँ है तोहार माई? तनी बात करावा तो बताई। हमरे माई से बतलावा, जो हम आउब आउब ना जाने। अरे हम कहत हई फोनवा देबू तो तिनची, कुछ कहवैया है वनसे। का कहबा का? ये आने तय कहबा? अब हम आउब आउब ना, जाने कि नहीं? चाहे माई से कहा, चाहे दादा से कहा, आया वाया ना हमका आने। अब जाके पाई गई नैहरे, गोड़ पसार लिहू, अब तोहर आवे के नाय मन कहत बा। एक मारे हम तुहका लइके ना जात रहन है। तो कहाँ तू लइके अउबे किहा? हमार भैया आन के लइके आए हैं। तू लइके आए होता तो चली आई थी। हमार भैया आन के लाए हैं, जब हमार भैया पठइहैं, हमार माई पठइहैं, तब हम आउब। हाँ, तो अपने माई के दिया फोन, बात करी हम। माई वाई से हम ना बात कराउब, हम आउब आउब ना जाने, आया ना, चुपाई मार के फोन धरा। अरे मोरी माई रे, फोनवा ही काट दिहिस। अब हवा भैया का कहिस, तैयारी होत बा कि नहीं? अरे माई, उ कहत बा कि हम आउब आउब ना, हमें आने ना आया। अरे भैया, केउ मेहरारू अपने मुँहे से ना कहत कि हम चलब आए, अब हमें लिया ले चला। उनके दुआरिया जा, अपने बूढ़ा बुढ़ऊ से कह दिहा कि माई के तबीयत खराब बा, तब वैसा पठौबे करिहैं। हाँ, सही कहत है माई, हम जाई उनके दुआरिया तो पठौबे करिहैं अब झक्का मार के। हाँ भैया, उहे तो हमहू कहत हई, जा ले लिया साइकिलिया, चला जा लिया लावा दुल्हनिया का। चली भैया, तिनची सेंट वेंट मार ली कुर्ता में, अपने ससुरारी जात है आज। चला भैया, तैयार होइ के सेंट वेंट मार के, चश्मा उश्मा लगाई के, देख के बतावत जा जमत है कि नाय। हाँ भैया, ससुरारी जात है, चार जनी सढ़ुआइन मिली है, तो तिनची मेंटेन से जाए के परत है। उठा ले जाऊंगा तुझे साइकिलिया पे, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। उठा ले जाऊंगा तुझे साइकिलिया पे, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। हमरे अम्मा को बुखार है, बुखार है, बुखार। उठा ले जाऊंगा तुझे साइकिलिया पे, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। चली भैया, लियाई लाई अपन दुलहिन। हमार माई बीमार बा, यह बहाना मिल गवा बा ना, एक महीना के पहिले आवत ही ना हमार मेहरारू। ला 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 ला। फुलझरिया के दादा, ए फुलझरिया के दादा। का वा अलार्म बजाए है वन्ना सही के? पैसवा लाया? कवन पैसा मलकिन? अरे झरुखिया के माई खिया हिसबवा जवन करावे कहे रहन है। आई आज एक महीना पूर होइगा, कहीं पठाई दियो केहू हिसबवा कराई के पैसवा लाई जाए। अभी नौखा तुमसे कहन जाए के हिसाब कराई लिहा और पैसा लेके चला आया। या दूधवा मठवा तोहरे सब जनी दिया थी, तो हिसाब हम करावे जाई? जा कराई ले हो तू हिसाब, ले आए हो तू पैसा वैसा, बिना मतलब का हमका यही कुल के चक्कर में भिरावत ही। कौनो काम का मनई है या नहीं, एक काम तुहे कही दिया तो उहो तू ढंग से। अब बतावा, हम घर का टहल करी कि चली घरे घरे हिसाब किताब करावे लागी? अरे कहाँ हुआँ बड़ी दूर जाए, वही बगलिए तो बा झरुआ के घरा, लपक के चली जात गए होती, अब कराई लेतू हिसाब, पैसा लेके चली आए होती। हमरे मुँह से कुछ उल्टा सीधा न निकुरावा, एका बताई दिया थई। दिन भर घुमंडा मारा था, कहूँ तोहर पता नाहीं रहत। यह ना ना कि कौनो टहल बूत करत हुआ। चार जने बैठा रहत है, वही मंडली तुहूँ घुसरी जात है। बुढ़ौती आ गया, लेकिन अबहीं ताश खेले वाला चस्का नाहीं तोहार छूट। देखा था, एको पैसा बचा नाहीं ना ऐसे ही घर में खर्चा बर्चा की ताईं। जा पैसा लेके आवा हिसाब कराई के। बिटिया आई बाटे, कुछ नीक नीक बनाए खवाई दी वका। ये तो बनाउतू ना, काहे ना बनाए के खवाउतू, का हम तुहे पकड़े हई? ए बुढ़ऊ, जब पैसवा लइके आउबा, सामानवा मंगाउब, तब तो बनाए के खवाउब कि माटी गोबर बनाए के खवाई दी बिटिया का अपने? जा मालकिन, तू तो एकदम दिमाग खराब कर दिया तू। अच्छा ठीक बा, जा थई करा के लइके आउब हिसाब। कापी में हिसाब लिखा बाटे, कुल जोड़वाए लिहा और जितना पैसा होए कुल लइके आया, जल्दी लौट्या। वही गए ना, लौटी आई पहिले। हाँ मनी, तिनची जल्दी करे रहा, तू तो जहाँ जात वहीं बैठिन जात है। जा जल्दी हिसाब करा के लेके आवा। जा बहिनी, हम तो कही थी अस मनसेधू केहू का ना दिए भगवान। जब तक इनके पाछे लागा ना, हूँस हूँस लगावा ना, तब तक ये काम करते ना। मारत है भूजी डावत है बहिनी, हमका भूजी। नीक लगई ठंडी बयार नैहरमा, नीक लगई ठंडी बयार नैहरमा। जिया मोरा जरी जरी जाला ससुरमा, नीक लगई ठंडी बयार नैहरमा। आ देखा, फिर फोन कई दिहिन। मारे यहाँ रील बनाऊ भारू के हैं। हेलो? अरे, तैयार भई हऊ कि नाय? हम पहुँचा हई तोहरे बगिया में। कौने बगिया में पहुँचाया है? जब हम तुमसे कह दिहन कि हम ना आउब, त का करे आना आवत है? ए माई के तबीयत खराब बा, बुखार बहुत जोर बा, केउ खाना पीना बनाए वाला बाय नाय, तो का करी, आई ना आने? तू रोज अपने नाय बनाए खाए सकते? पहुँच गए झट से साइकिल लेके। आवत है तो आवा, लेकिन हम जाब ना, पहिले बताई दिया था। ए, चारों दिन नाय भा हमका आए, और आने पहुँच गए। कहे नाय है राखी बांधे तो 10-15 दिन रहब तो वही लागे जाबे। अब भाई चारों दिन नाय बीता, पहुँच गए आने। आवा, हम जाबे न करब, देखित कैसे लेके जात है। माई, ए माई। का बा बहिनी? अरे माई, तोहरे दामाद फोन किहे रहे, आवत है, बगिया में पहुँचाया है। अब बगिया में पहुँच गए तब का करे फोन करे लागे? एको दाईं पहिले ना पूछ पाइन ही कि विदा करिहे कि ना विदा करिहे तब चली। अरे अम्मा, एक दाईं और फोन किहे रहे घरहिन, तो हम कहन हम आउब, आउब ना आया ना, लेकिन तब्बो चला आए। अब वही बगिया में पहुँचे फिर फोन किहिन। हाँ, तो तैयार रहा, हम आवत है। आवे दिया उनका, हम विदाई ना करबे। तो कोनो नौनी पठौनी हुए, अब वही चारों दिन नाय भवा आए, ई नाय कि दुई चार छह दिन रह दिए वही नैहरे में। तुरंते आई है ना, तुरंते पहुँच जाई है लियावे। खाना लिया, मैं फोन लगाई दी, बतलाई लिया, कह दिया। का बतलाई ली फोन में? आवे दिया, अब यही हम कह दिया बवन से। तो हम उनका डराई थी का? हाँ, ठीक बा माई, कह दी, हम जाबो, अब ना बताई दिया थे पहिले। बहिनी, तै चिंता ना कर, हम विदाई ना करब। हाँ माई, विदा किहू ना, हम जाबो अब ना बहिन। अब बहिन 4-6 दिन रहबे, तबे जाबे। ये जीव अकताई जात है ससुरारी में, रोज बर्तन मांजा, खाना बनावा, सबका खवावा, कपड़ा छांटा, ऊपर से इतना बड़ा घूघूट काढ़ा। ओखा सबसे पहिले उठा, रात में सबसे बाद में सुआवा। चार जनी हरदम पहुँची रही है, देखे उनके गोड़ धरा। के देश भर का टिटिम्मा करे, हमार जीव कचाई गवा रहा दसई दिन में। तो अपना माई हम तैसे बताई दिया है और तै अपन हिसाब किताब बैठाई ले। बतावा हो बहिनी, मनई आवे के पहिले एक दाईं फोन कइ लियत है कि नाय कि हाँ हम आवत हई, हाँ नहीं आवत हई, कैसे आवत हई, कैसे ना आवत हई, तब वही लागे आवत है। अइहें न क्या कुली घरे, न फोन करिहे, न फाटा करिहे, डायरेक्ट बहिनी पहुँच जइहे। आवे अब्बे हम विदा कइ दिया खूब नीक के। हाँ, चल आए हैं जौन हुआ से आने। नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया। नैनों में सपना, सपने में सजना, सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया। ला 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 ला। अच्छा, यहाँ नैहरे में आके खूब मौज उड़ावती अहा। आइ गया तू? हाँ, हाँ, हम कहेन ना तोहरे बगिया महले पहुँचा है। आइ गया ना, अब जल्दी तैयार होई के चला निकरा। जल्दी अपने अम्मा के बुलावा, कह दिया बैग वैग निकाले और जल्दी चला बैठा साइकिल पे। काहे से मौसम ठीक बाय ना, पानी वानी कब बरसे लागे, कौनो भरोसा ना है ना। चला फरारे फरारे निकल चली। देखा मालकिन, अब नाटक ना करा जानेउ, माई के तबीयत बहुत खराब बाटे, बुखार एकदम से छोड़त ना है ना जान लिया। और खांसी ऊपर से धइ लिहे बा। माई सही रही त खाना वाना बनाइ लियत रही, कौनो दिक्कत ही नाहीं होत रहा। घासी पात छोल लावत रही, निरावइ चली जाती रही। लेकिन जब से माई के बुखार धइ लिहे बा, जान लिया बहुत दिक्कत होइ गई बा। अरे भैया, तोहरे घरे हरदम दिक्कतिन भई रहत है। जब से बिटिया के बियाह कइ देहे हई, तब से तोहरे घरे परेशानी परेशानी होइ गई बा। नाय बियाहवा किहे रहन, तब कैसे सब जने रहत खात रहे? अरे अम्मा, जब बियाह नाय भा रहा, तब का बात अलग ही रही, तब कौनो आशा नाय रही। अब आशा बाटे कि हई। हाँ, तो इसका जान लिया हम हइये नाय हई। जा, कुल घरे बनावा और खा, वहीं रहा। ऐसा ना कहा मालकिन, माई हमार परेशान बा, जानत ही अहा। और देखा, गोरू बछरू ओको नीक के चारा पानी नाय पावत है, और हम ऊपर से नाय खाना पावत है टेम पे। अब तू रहा, तू खाना पीना बनाइ के दे दिया, तू टाइम पे ड्यूटी चला जाई थी, दुइ पैसा कमाई लाई थी। अबले तो तोहार माई नीक ही रही ही, भली चंगी रही। हमरे बिटिया का उते भर में तोहरे माई तिजोरिया धइ लिहिस। अरे अम्मा, बीमारियो केहू पूछ के आवत है? मौसम चेंज हुअत बा, तबीयत खराब होइ गई, खजमजाए गई त काव करी? तोहरे सब जनी त यस कहत हया जैसे हम झूठ बोलत हई। ए भैया, झूठ बोलत हुआ चाहे सच बोलत हुआ, वैसे हमसे ना मतलब बा, लेकिन अबहीं हम विदाई ना करब। विदा करा चाहे ना विदा करा माई, हम जाबे ना करब अबहीं, साफ बात बा। हमार जीव कचाई गवा रहा, अब जल्दी से हम जाब ना। काहे ना जाबू? कवन दुख परि गवा तुहका, मार कचाई गई? वह खाना में तो बनावती खाती रही और काव करती रही कि तुहे गोरू बछरू देखे के पड़ता रहा कि कोयर पाती लावे के पड़ता रहा कि खेत निरावे जाए के पड़ता रहा, काव करे के पड़ता रहा? वह बर्तन में मांज के खाना में तो बनावती रही हूँ। सबसे बड़ी टहल उहै हुए, बर्तन मांजा, खाना बनावा, झाड़ू पोछा करा, सबसे बड़ा काम इहे हुए। घरे घरे बर्तन मांजत मांजत, झाड़ू लगावत लगावत, पोछा मारत मारत एकदम गए रहन कचाए। अब हमें नैहर में रह दिया 10-12 दिन, जब हम नीक के रह लिया बा तब फिर आऊ। देखा अम्मा, इनका समझावा और समझाए बुझाए विदा करा। जानियो, हमरे घरे बड़ी समस्या बाय, क्यों हमरे घरे बाय ना, माई हमार रही, वो बीमार होइ गई बा। हम काव काव देखी, अकेले कहाँ कहाँ संभारी, घर संभारी कि खेत बारी संभारी कि काम आपन देखी? हे भैया, जैसे बियाह पहिले देखत रहा, वैसे जा अबहीं देखा जाए ना। अब बिटिया अबहीं हम अपन विदा करब ना। ये महतरिया बिटिया दोनों एक्के खानी है। हमें लागत बा हमार पटरी जमे ना इनके सबसे। का जानी कहाँ गए हमरे बुढ़ऊ। कहो अम्मा, ई बतावा बाबा कहाँ है? का करबा बाबा का? तू जानता है हमरे बिना ऑर्डर के बाबा पठाई दई है बिटिया हमरे? अबे न करत का दादा से हमरे पूछे जाता है। अरे फिर कहाँ गवा है, कुछ बतावत जाबू? अरे 3 घंटा होइ गवा, नहु का जहाँ जाते वहीं बैठा रह जाते। यही बगलिए गाँव में गवा है, दूध के पैसा रहा, वह कहाँ हिसाब कराए के लावे। 3 घंटा से वहीं बैठा है, वहीं लौटबे नाहीं किहिन। अरे का वा मालकिन, तू तो हमरे पाछे हरदम पारी रहा थी। पाए लागी बाबा, खुश रहा दमाद जी, जिया नीके रहा। अब आया गवई, हाँ, वहीं का आवत हा का? नहीं बाबा, हमका आए आधा घंटा होई गवा। आधा घंटा होई गवा? कहो गवई, हाँ, आधा घंटा से तू खड़ा है अबहीं? चला बैठा राजू, खटिया बैठा पहिले, खटिया बैठा, तब वही लगे बात बात कहीं हुए। अरे मलकिन, खड़ी होई के लखत का बहा, जा कुछ दाना पानी ले आवा दमाद जी की ताईं। और बतावा गवैया, हाल चाल सब बढ़िया बाय? अरे बाबा, हाल चाल का बढ़िया बा, माई की तबीयत बहुत ज्यादा खराब बा हमरे। हाँ? का भा बा? बुखार उखार धइले बा का? हाँ बाबा, उहे बुखारवा तो जब से ये आए हैं राखी के एक दिन के पहिले से, तब से जान लिया हमरे माई के बुखार चढ़ा बा। जबले दवाई खाए रही है तबले उतरा रहे, और जहाँ दवाई का असर खतम भा तैसे फिर हबहबाई धइ लिया था बुखार। अरे गवैया काव कही, ऐसे ही बोखरैया चली नहीं बाटे, जेकरे देखा वकरे बुखार। अब बोखरवा जवन बा हइये बाटे, खांसी बहुत जोर से आवत बा हमरे माई के। यह जान लिया बाबा, बहुत परेशानी होइ गई बाटे। हमार माई सही रहत रही तो अपन खाना वाना बनाए लियती रही, और हम कामे पे चला जात रहन। और जब से हमरे माई की तबीयत खराब होइ गई, तब से हमहीं चूल्हा चौका करी, हमहीं बर्तन मांजी, हमहीं खाना बनाई, हमहीं घासा भूसा लइके आई, और फिर मौका ना मिलत कि कामे पे चला जाई। हाँ गवैया, ई तो बड़ी दिक्कत वाली बात है। आखिर बच्चे हमार ना आए ना, और अम्मा तोहार बीमार होइ गई, तो तुहका तो समस्या हो ही जाए। अरे बाबा, अब काव कही तुहसे, समस्या इतनी होइ गई बा कि सोझे हमरे दाना ना धंसत बा। इतनी परेशानी हमें बा बाबा कि हमहीं जानत हई, इहे जान लिया। नाही गवैया, ऐस बात ही नाई ना, परेशानियाँ तोहार हमहू समझत हई। का समझत हा बाबा? कब्बे से हम अम्मा से कहत हई कि पठाई दिया, बिदैया कराई दिया, लइके जाई, हमरे माई के तबीयत खराब बा, न केहू खाना पीना बनाए वाला बा, न केहू घर दुआर देखे वाला बा, तो बिदाई नाई करती हैं। ना बिदा करती हैं, का कहिन ही? कहत हई ना, वही चारे दिन भवा बाटे आए, और वही 10-15 दिन रहिहैं, तब वही लागे जइहैं, बिदा उदा ना करब। अच्छा? और का दादा, वही दीदी जइहैं, वही है ना। दीदी जब से आई हैं, तब से रोज मैगी, रोज पास्ता, रोज चाउमीन कुल बने बने खवावत ही, मजा आवत है। दीदी चली जइहैं तो खाए को ना मिले। हाँ सारे, अपने सुख देख्या, ना देखत है हम सब केतना परेशानी में है। अरे तो का होई गवा? रोज दीदी जी देखिए तो रहतिन। आए हैं तो 10-15 हई। अरे हाँ मलकिन, कहत तो हइये हउ, लेकिन दूसरो क परेशानी कुछ समझे के चाही। परेशानी? जब से बियाह कइ देहे है बिटिया के, तब से घूम घुमाए नहीं घरे बाय। कहियो हमरे खिया रहा दिया थे दुइ चार छह दिन। देखा अम्मा, बियाह कइ दिहु बिटिया का, तो बिटिया तोहार नाय रहि गई, ठीक बा? अब वहीं रहे तबे ठीक बा। आखिर ई बतावा, बीते बितावे के बा हमरन घरा इनके, तोहरे घरा तो बीते ना। आए तोहरन घरा बीत जात हुए तो फिर रखे रहा भाई, यहीं बितावा। देखा गवैया, हमसे अंठियरी ना बतलाया। हाँ, एका बताई दिया थई। बीते बितावे वाली कौन बात बा? का अपने बिटिया के बहाई दिया भाई हम? देखा मलकिन, अब तू ओवर बोलत ही है। हे मलकिन, अब ज्यादा ना बोला जानियो। बिटिया के बियाह कइ दिहु, बिटिया के ऊपर से अपन अधिकार खतम होइगा। दुइ दिन की ताई, चार दिन की ताई खुशी मना के आई जाए, रह लिए, उहे जान लिया बहुत बात है। अरे ऐसा कैसे दुइ चार दिन की ताई खाली रह लई है? बियाह के है बिटिया का कि हुआँ बेच लेहे है? बेच नाई लेहे है, जाने? अरे बेच नाई लेहे है मलकिन, लेकिन उनके घरहू के मजबूरी तंची समझा। बेचारू अकेला यहाँ घरे संभारे कि बहिरे संभारे। अब बिट्टी चली जाए तो रहत है तो अपन खाना पीना बनावत है, इनहू अपन बहिरे काम देख लिया थे। हाँ बाबा, उहे बतिये बाटे। माई रहत रही त अपन कुल संभाल लियत रही घर के काम, कौनो दिक्कत नाहीं होती रही। यही मारत हम इनका पठायन है, कहन जाके रखिया बान्हि आवा, अम्मा हई खाना वाना बनाए लेइहैं। लेकिन अब तबियतिया खराब होइ गई त काव करी? आए गवइहाँ, कौनो बात ही नाहीं ना। अब इतनी परेशानी बा तोहरे घरे, अब आए है इतना उम्मीद से आने, तो तू लइके जा। कहाँ लइके जाए? बुढ़ऊ तू ज्यादा बोला ना, हाँ, बीचे में। भाई, हम अपन बिटिया विदा ना करबै। उनके घरे में जना सही तरह करे ना जाए हमार बिटिया। काहे ना पठौबू? देखत यहाँ उनके घरे इतनी परेशानी बाटे, केहू करे धरे वाला नाई ना, तबो तू जिद बांधे है। अरे बाबा, सगरो परेशानी खबवा बने वाली बा। दुइ रोटी बने के देवारा केहू हुअत ना, त हम खुदे ना जिद करीत, हम अउबे ना किहे होई त नाई रह लेतिन अपन एक आध महीना, 2 महीना, 6 महीना रहतिन, तबो ना हम कुछ कहित। देखा मलकिन, वही घरे रहे के बा हमेशा, त जिद न बांधा, पठाई दिया जाए। जब कहियो उनके बूढ़ा ठीक होइ जइहें, आराम होइ जाए, त फिर चली अइहें, घूम टहर जइहें। आ जबले बियाहवा नाय भरा हमरे बिटिया के, तब कैसे कुल घरे बनावत खात रहे? अरे, तब जैसे मन कहत रहा, तैसे बनावत खात रहे, वैसे हमसे ना मतलब बा। लेकिन अब बियाह होइ के बा, जाए अपने घरे रहें और अपने सास ससुर के सेवा पाती करें, अपन घर दुआर संभारें। तना दिन के बाद हमार बिटिया आए बाटे, कहन आए बा, कम से कम 10-15 दिन त रहबे करे, तब वही लागे बर विदाई करबे धूमधाम से। इतना दिन के बाद हमार बिटिया आए रही ही, कहन 10-15 दिन रहे, तब वही लागे बर विदाई करबे धूमधाम से। अब भाई तो हम कपड़ा लत्ता ना खरीदे है, इतना दिन के बाद आए बा, एक बित्ता कपड़ा ना दियब, कुछ मर मीठा ना खरीद के दियब, तो सब का कहिहैं? अरे अम्मा, तू कुछ रहे दिया खरीद के दिए का? हमरे घरे मिठाई धरी बाटे। रक्षाबंधन बांधे आए रही हमार दीदी उदी, ढेर के मिठाई लेके आए रही, मर मिठाई सब धरी बाटे। तू कुछ ना, खाली इनका विदा कइ दिया बस। अरे गवइहे, तू तब कहबे करबा ना दिया कुछ, लेकिन अब जइहें हुआँ तो चार जनी देखिहैं, दुआरे मोहारे बटोरिहैं तो काव कहिहैं, हो देखा नैहर से कुछ लउबे ना किहीं, कुछ पउबे ना किहीं, बदनामी हुआ था कि नाय? अरे तो मलकिन, तू बतावा काव काव लइके आवे के बा ना, जाई हम बजरिया से खरीद लाई तबले, और तब तक तैयारी तू करा। हाँ, वस कहूँ पठाई थी तो चार दाईं बिना कहे नाय जाते, बस बड़ी जल्दी तैयार होइ गए बजरिया जाए के। अच्छा बिट्टी, जा तू तैयार हुआ और हम जाई सामान ले आई, तो वही लागे बर विदाई होइ जाए। तू लावे वावे ना जा बाबू, हम जाबो अब ना अबही। अरे नाही बिटिया, ऐसा नाय कहे के चाही। जा अपने घरे दुआरे, अपन घर दुआर संभारा। तोहार बूढ़ा बीमारी है, जा उनका देखभाल करा। बीमारी हुए चाहे जवन हुए, हमसे नाय मतलब बा। नाही बिटिया, ऐसा नाय कहे के चाही। तोहार सास हुए, उनके सेवा करब तोहार धर्म हुए। अपन घर दुआर न संभारबू तो दूसर केहू संभारे आए? आज के तोहार घर बिलाई जाए तो केहू दूसर ओका बनावे आए? बतावा। अरे बहिनी, ये खाली ऊपरे ऊपरे मोहात है, बाकी ये मोहाते वहाते नाय तहीं का। हमही मोहाई थी जवन मोहाई थी। ये तो चाहत है चली जाए जल्दी हमार बिटिया। अच्छा, तू बिटियावा के मोहात हुई, एका मतलब यहीं राखे रहबू जिंदगी अब, है? हाँ, ई बतावा। देखा मलकिन, हम बर बिदाई में झगसा नाय चाहित। जैसे खुशी मना के चली आई नहीं, वैसे खुशी मना के पठाई दिया। तौने फिर कहियो आवे के रहत, खुशी मना के चली आवे। अरे बाबा, हम कहत हई, ऐसे ही माई के तबीयत खराब बा, चली चलें, फिर रहिहैं 10-15 दिन, महीना खान, माई के हमरे तबीयत ठिकाई जाए, तब फिर चली अइहैं, बीचवा में का हफ्ता घूम टहर के जइहैं अपन। देखा, जब इनके अम्मा ठीक होइ जइहैं, तो गवइहैं खुदे लेके चला अइहैं, जानियो। जा, जवन मन कहे तवन करा। जवन मन कहे तवन ना, जात हई हम सामान लेके आवे, और तू तैयारी करा विदाई के। बहुत जिद्दी है जीजा। हाँ, दीदी लेके हमारे चला जात है, हरदम हरदम आवत है। कोहे अम्मा, सढ़ुआइन कहूँ गए हैं, देखाती नाय हैं। का है? एक जनी के ले गए हैं, वहू के ले जावइया है का? अरे अम्मा, जब पठवत हुआ तो फिर पठाई दिया ना हो का, लेहे जाई यही लागे। मार के हना जा रे गवइहैं, का बताई दिया थई, हाँ। अरे अम्मा, गुस्सात काहे है? हना लिया सहीदा बनाए के लेके आए, लिया खाई लिया का। अब बहिनी, जा कपड़ा वपड़ा बैगी में भरी ले, तैयार होइ जा हाली से। जाए के बाटे चली जा समकेरे, ना पानी वानी बरसे लागे तो कपड़ा लत्ता कुल भीज जाए। हम कहेन माई हम जाब ना अबहीं, लेकिन तू सब जने हमें जबरदस्ती पठावत है। का करी बहिनी, हम तो कहत रहेन ना पठउबे, लेकिन तोहर दादा ये नहीं जवन है, कहत है इनके बूढ़ा बीमारी है, पठाई दिया, तो का करी? जा अपने घरे दुआरे बहिनी, अपन घर दुआर सम्हारा, अपन सासू सम्हारा, हमरे सबका भगवान है। जा कपड़ा उपड़ा पहिरे के होए पहिर लिया, बेगी वेगी अपन ले आवा। आओ कपड़ा पहिरे के बा माई, अबहीं ती नई नई साड़ी निकाल के पहिरे ना आ जाए। ए अम्मा, हम बेगिया ले आयन बिट्टी के, लिया बैठावा साइकिलिया पे, जाए। ए मोरी माई रे, ये ना कई भतार काटा को देखा, ये तो पहिले न बैग वैग निकाल दीहिन हमरे बिटिया के। जब से हमार बिटिया आई गई रही, तब से तू दबाए गई रही, तोहरे बड़ा सा परसंताप होई गा रहा, तुरंत बैग वैग निकाल दीहु सुनते भर में। अरे अम्मा, तुम तो गलते समझा थी, अब उनका बूढ़ा बीमारी है तो जाए अपन घर दुआर संभारे, हाँ नहीं तो। चार दिन से आए हैं राखी बांधे, अब केतना दिन ले राखी बांधी है? रहे दे अम्मा, जब सबका मनसा बा त जात है चली जाब, हाँ नहीं तो। बना लिया बूढ़ा, अपन सहिना वहिना खाए लिया, हम जा अपन मेहरारू लइके जात है। हाँ, बैठा, बैठा मालकिन, बैठा। अरे रुका रहा गवइहाँ, लिया समनवा ले आए है, इहो लेहे जा। अरे बाबा, अब रहा दिया सामान वामान, मेहरारू आने आए रहे, मेहरारू विदा कराए लिहन, अब हम चलत हई। अरे नाही गवइहाँ, ऐसे कैसे चला जाबा? खाना लिया, इहो लेहे जा। अच्छा, जय राम जी की बाबा। जय राम जी की गवइहाँ, जय राम जी की। जिद बांधे रही मटकाओ, आखिरकार विदा करवाए लिहन ना। उठा ले जाऊंगा तुझे साइकिलिया पे, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। पाई मार के लइके चला ना, कूद जाब अब्बे साइकिलिया पर से, का जान ली, हाँ? हाँ?